अरे माई रे, बहुत गर्मी लागत बा। साहब दिन भर खटत खटत मर जात है, लेकिन साहब ऐसे बढ़िया परदेसे के लिए हो तो बहुत ठीक रहा। साहब यही खट, एक हमार भाई बा नाला सुनबे नहीं करते, मैं अकेले में खटे के पड़त है। चलते अब घरे, चलते देखी खाना पीना बना, ना बना बाटे। कहाँ हो सरोजा? अरे देखा पानी सानी आए, हम थक गए एकदम से, समझ ना आया कुछ। अबे खाना कहाँ बना बा? तो हम 12 घंटा खटत हम मर जाते, खाना ना बना बाटे। हम अबहीं गौती है खेतवे में से। तू खेतन से आवत है, अब मजदूरी कइके आवत है, तो खाना के बनाए बा तब? हाँ, तो चलते बनावे, बैठ जा, पानी वानी पी ला, ओकरे बाद देब खाना। ये रवाए ना, चला परदेस। ये 12 घंटा खट के आवा, खाना नहीं मिले, पानी नहीं मिले, का मतलब? लज्जे भेजा पर पानी लिया, पानी पी, बताई तब। हाँ, बैठा, पानी देत है अब्बे ना। जा अनु, पानी लिया बता भैया, कब्बे पियास लाग बा, पानी दे। भैया अनु, कब्बे पानी पियास ला सुना था, कब्बे कहे पानी लिया बे दे। हम ना लियाई। काहे ना लियो पानी? हम ना लियाई। 12 घंटा खड़ा खड़ा सुना ना का? हम ना लियाई ना। पानी ले बे। हाँ, पानी ले बे। तो समझ आ, कब्बे पियास लाग बा, पानी ले। सारे जेकर अच्छा पैसा ना रहते, सारा ऐसे पानी से मर जाए ओकरे। ऐसे मर जा, जा। पानी के बिना हमरे बेटवा के ठोक दिखा जवन हो गए। 12 घंटा खट के आवत हो, समझ ना आए तो सब कुछ। तो खट के आवत हो, उसे जाई 10 मिनट लेके पी ले पानी। और तू कुछ जादू खटे भी दे। ये नहीं भेजत ही। चला पानी पाई गयो ना। हाँ, तो ऐसे खटत जा, जा। पान बेटवा के मार देहन जवन। लज्जा बच्चे जब ना रही ना, तो ऐसे भोगे के पड़े। हाँ, तो तबे लड़के ना, लड़के कदर जाना था, फटफटाई दिया, पानी ना दिहे सा। अब तो ना दे, कुछ चला परदेस, चला कमाए, कमाए रखा, पैसे रहे ना, सब ऐसे तोहे लगे। क्यों न जाए? सही बात कहा था। जा कमाई ले, तब का करे घरे बैठा गिरस्ती में करे बिना, कमाई, कमाई घरे होता। अपने लड़किया होत दिन देखे के पड़ते। सोचा कौन करता पिहरा ई दिन देखे के पड़ता। खेतन ना जाब काम करे, एव ना जाई, अपन करत जा, जा, हमें जब इनका पानी ना कैसे ना करबू हो? नहीं भाई, हम कुल ना करबू। हम करबे ना। हम सब, हम सब खेते मजदूरी करी, ये सब का ना हाँ, तो 10,000 रुपया महीना चाहे ना करबा, चाहे जहाँ से लिया दा। अब खाना ते ही बनाई ही, खाना हम ना बनाई। ऐसे करा, ई नहीं चल पाए अब। चला आराम से परदेस। बेटवा थाई के हमरे ठोक दही इतना तेज तेज, थाई पीट देहन थाई के। यहाँ बा। चला। ऐसे चल ना पाए अब। तब कैसे चले? अब वो सब गए। हाँ। चला बैठ के कुछ बात विचार करा, ऐसे अबे तो पूरी जिंदगी बाकी बा। हाँ। नाहीं तो फिर वही हाल होए जैसे फलाने के बाबू अंकल ऐसे बचन आए रहा ना। हाँ, सही कहा। यही कर, कर मर जाबू, और एक दिन खेतों के लिए कुल लिखा ले हैं। वही दिन लखत है, वही लगते हैं। चला, यहीं से सुनत है ना, हर आवा। चला। औलाद होते, हाँ। ई दिन देखे न पड़ते। सही बात। कहाँ कहाँ हम सब बतावा गए, तो वो अपने नैहरे गए, कहो बहुत देखाओ तो कहो, बहुत कुछ नहीं भया। चौकिया गए, विंध्याचल गए, और हॉस्पिटल डॉक्टरी गए, कुल दवाई कराए, नाई भा, तब का करी ओकर बिना। अब बहुत हमें चिंता बा, कुछ समझ नाहीं आवत बाटे, पानी ना मिल सब एक लोटे भी दे, अब आखिर समस्या ही बा। या तो पनिया लियाओ तो पनिया पी ले, नाहीं तो पनिया नसीब ना मिले वाला बा। जाई पानी लिया? हाँ, पनिया लिया बा, बहुत हमें टेंशन बाटे। अच्छा, जात है लिया। अब दवाई इसे रात एक आध दिन हमें हार्ट ना आइए, हमें सोचे साला हमें कुछ समझ ना आवत बा, एकदम बात दिमाग काम ना करत बा। अरे भाई, थकाई लग सरवा। बतावा, लपे बाल लड़चे ना आए थे, पानी ना मिले सरवा, तो हमें टेंशन का बा हो? अरे का बताए भैया, बहुत टेंशन बा हमें। का भा? बा, लड़चा बच्चा ना है। तबीयत ना ठीक बा? तबीयत ठीक बा, पानी मांगे, पानी ना मिलत यहीं घरे बा, बतावा, लड़चा बच्चा ना है हमरे पास। अरे लड़का बच्चा ना है तोहरे हैं, तोहरे भाइयों के तो बाटे ने। अरे आपन लड़का भाई लड़का तो बात एक ही है ने। भैया लोग कहा था जब अपने ना सपने ना जब जान था बना रहे तो सब पूछे, ना बना रहे कौन पूछे, अब हमारा बिगड़ चुका बा। अरे का बिगड़ा, अब दूसरी बात कमात है दिन रात, वो नहीं सब दे तू कमात है कुल। कमात है तो नहीं सब ना समझ में आवत का? दुनो परानी खटत है, कमाई कमाई कुल लियावत है, केकरे पे देके? भैया, आज सबेरे गए रहे खेते में काम करके आए, मांगे उनको लड़कियों से पानी। हाँ। पानी ना देहे सब, फिर आए अपने मेहरारू से कहे, तब बेचारी के पानी ले देहे। जब ई हाल अब है बा, तो आगे चल का हाल होई? लड़कियां हैं, गलती कर देत हुई। अरे, तो ओकर महतारी बाप सोचे चाहे कि वो बेचारू गए हैं, खटका है, तो पानी से देवा दे चाहे। बात सही कहत है। जब अब भाई हमारे यहाँ पे करत है, तब यहाँ जो न करत, तो का हाल होए हमार? एक हम तरीका तोहई कहा बताई देई, हमार आइडिया। नहीं भाई, बताए, बताए, अगर हमरे लायक हो, बताओ, हम करब। देखा, डॉक्टरी हर जगह जा चुका है। डॉक्टरी भैया, हम सूरत में कौनो हॉस्पिटल ना छूटा, बस आज मैं कराए हो, और इहूँ लगभग लगभग इहूँ हम करा चुका है। एक ही प्रदीप मौर्य हम बलेरी के, हाँ, हाँ। उन्हों को हम दिखाए हैं, बहुत दवाई कराए। अच्छा, जो होम्योपैथी देते हैं? हाँ, हाँ, बलेरी में डीहो पर के। अच्छा, अच्छा। वो कहन कि भैया हम दवाई देत है, लेकिन ऊपर वाले चाहिए तो हो जाए, ना है तो कौन है। हाँ भाई, कुल मर्जी भगवान ही होत है, मनई खाते कुछ ना बा। काहे एक काम ना करते? बतावा। लड़किया गोद ले लेते हैं अनाथ आश्रम से। गोद? हाँ, जैसे ना भगवान देते छोटा बच्चा, गोद ले ले अपन, ओकर लड़किया मान, बहुत जने के लेत रहत लेकिन हैं। वो हमार कैसे होए तब वो? अरे भाई, तो कम से कम बात न कहे के ना, तोरे मेहरारू के बात न कहे। अरे भाई चला, कम से कम अनाथ आश्रम बहुत जने ले जाते हैं, बड़ा बड़ा मनई जेके ना रहते हैं। ना है तो हम तो कहत है कि तोरे भाइयों लड़किया हो, दुई लड़किया, एक आध लड़किया तो वहीं पाल ले। तो भाइयों लड़किया तो पनिया ना देत बा, जब ओके पाली ना तो पनिया कैसे देत अब? खुनवा तो नहीं दौड़त बा। जाए तो तू एक काम करा, तू गोद दामन ले लिया दूसरा लड़किया अनाथ आश्रम से। बहुत जने आई हैं, तोरे पास इतनी प्रॉपर्टी बने, इन्हन के समझ आवत ना कुछ कौन चीज। दिमगवा भारी बा, पगलाए के बंधन के। सोचे पहले कि तोहार कुल जमीनिया तो नहीं लड़किया ले हैं। तब वो तो ना पानी देते हैं, हम सोचे कि आया जब गोदनामा ले ले तो फिर हक हिस्सा कुल दे दे उन्हें फिर। और नहीं तो एक काम करा, अपने भाई मेहरारू पूछ ले। हाँ। हम तोहार दूसर शादी करा दिए कहता हूँ। नहीं भाई, शादी नहीं करावा। काहे कि अब शादी एक दाई हो गया था, दोबारा चल, अच्छा, जा, छोड़ा। शादी दोबारा ना है, काहे कि ठीक ना लगता है। गोदनामा जौन लड़किया ले ले, गोदनामा हम तो हम का प्रयास करते ही, लेकिन एक बात बा, का? गोदनामा जब तक न ले ली है, केहू की बात बताया जिन, हल्ला जिन करा ई बात। यह सही कहा था। का बात ने, जैसे हल्ला कह देबो ने, तो कौन दिमाग लगाए दे ही। हाँ, सही कहा था। कुल हो जाए, कागज पत्र मिल जाए, तब आया। चल। अच्छा, हम चलत हई, कुछ में जल्दी बा। चलो भैया, बहुत अच्छा बताए दी है। जा भाई, हम तोहार एहसान न भूला, मुझ करब। हम बताओ तो भाई, हाँ, ना? ठीक भैया, ठीक बा।